पिया, पिया। ए, तोहई रह गए है, ई घरे में पानी देबी ना। हे दुलहिन, दुलहिन, अरे सुनत हऊ? अरे पानी दे दे तू, बहुत पियास लाग बा। हमेशा पी पी चलत रहा। का है, हमेशा गरमात रहत है? अरे दुलहिन, पानी दे दे तू, बहुत पियास लाग बा। तू मर काहे ना जात है? जब से बियाहे कुतरी है, पानी दे दे, दाना दे दे, का जनी कहिया तू पिंड छोड़बे। हमही देखाई था और केहू घरे में ना आइबे, कुल हमही गठिया के दे दे है का? अरे केसी कहा जाई, अच्छा बताओ, तहिन बताओ केसी कहा जाई? बाइन एक जने जेके हमेशा सेवत रहा था, ओसे कहा, उ ना पूछत। अरे हिस्सा पूरत तोहू ले हो। हाँ, कुल हमही कह दे है कि ओके ना दे है। अरे दुनू मिला हमें पिरई है। हमसे ना ढेर बोला न भाया, गोजिया ना नटई में डाल खड़ा कइ दे। हमसे ना कोनो चीज न बोला करे, समझ में आई? दुलहिनिया रे, दुलहिनिया रे, हमही बस देखाई थे, और केहू ना देखाते, और सब मर गए हैं इनकी। अरे दे चाहे जिन दे, कचकचा जिन। हाँ, तो हमें बोलउबो जिन किया करे, ना तो हमसे बुरा केहू होए ने। हमेशा दुलहिनिया, हमही बाई आँखिन धसी। अरे राम। हमार नाम लेके अगर बुलाया ना तो हमसे बुरा केहू होबो न करे, बता दे बस साहब। हमही ना कुल बांध दे है। जब से आए छिनारी का जिंदगी नरक का इधर दे आए। तोहार से एक ना हमार जिंदगी नरक होइ गई, तोहरे से एक चक्कर पड़ के। पता ना कवन करम करे रहे राम, जवन इतना भोगे के परत है। ना उ ससुर कम कम ले चले, मरी जाई तब जीव छुटई हमार। अरे फुआ तोहार नाही कजरा लगाइन हो। बैगन। फुआ तोहार नाही कजरा लगाइन हो, और बहिनी तोहार नाही चटनी चटाइन हो। दे यारी, कहिया टिकबे रे? यहाँ वहाँ, यहाँ वहाँ भागत ही, कम से कम टिक जा तू। सामने होली आवत रहा, कुछ पैसा कौड़ी निकल जाते। चला यार, तोहे हम टिकाइन के रहबे, चला। कवन करम करे है राम, जवन इतना भोगई के परत आहे। अगर हमार बिटियन रही होत, 5 साल पहिले मर जाइत। ई सारे ने थन पैदा भए के बाद सोहर गवाए, बतावा, नौटंकी करवाए, लेकिन बिटिया के दाई कुछ नाई करवाए। दुनिया सब कहत है कि बिटिया भए के बाद सब दबाए जात हैं, लेकिन बिटिया अगर दें राम, हमरे बिटिया के नाई, सबके बिटिया दें। ई हमरे दुइ ठे लोंगाड़ा सारे हैं, नरक करे हैं। का बाबू, का भवा, कैसे? कुछ नाई बेटवा, जवन करम करे है, उहे भोगत है आज। का भवा, काहे रोवत है तू? रोई न त का करी? अरे तू बतावा तो, तबियत उबियत त सही बाटे तोहार? सब सही बा, बस का बताई, न कहा जात न रहा जात है। अरे तो बाबू बतावा, बतिया खोल के बतावा, का बात है? काहे रोवत है तू, बतउबा, बतिया बतावा। अरे तोरे दुलहिनी से पानी मांगे, चार बात सुनाई चली गई, पानी नाई देस। अरे तो बाबू मेहरारू नाई देस, तबे बाप तोहार लड़िका जिंदा बाटे, जेके तू पैदा करे है। अब भाई हम तोहे पानी लियावत है, फलाना तू पानी बिना रोवे लगे। शांत, अबे तोहार लड़िका जियत बाबू, ओकरे, ओसे कुछ मत कहा करे, जौन कहा तोहे तू हमसे कहा करे बाबू। अबे तोहार लड़िका जियता, अब भाई हम तोहे पानी लियावत है, रुका राम पानी लेके आवत है बाबू। तोरे से एक दिन आए का आज रोवे पड़त आए, आज तोही से सही होत फिर कौन बात रही। बतावल, हमरे बाबू पानी मांगन कहे, पानी बिना मना कइ दिहिन, हाँ? जा, जस हमरे बापे के संगे तू करत हू ना, तोहरो बाप के ऊपर ऐसन बीते ना, तब तोहे मालूम चले। चली, पहले बाबू के पानी दे देई हम। एक लोटा पानी। ला बाबू, ला पिया तू। दा बेटवा। जब तक हम जियत है बाबू, रच्चो टेंशन जिन लहा पानी के। पिया तू। पिया, पिया। ए, तोहई रह गए है, ई घरे में पानी देबी ना? तोहर हिम्मत कैसे होई कि हमरे भतारे से पानी मांग के पिए बिना? लाठी धरे है या कहिए कामे आई? लाज शरम ना आए ब्या, जेके कुल थोप थोप दे है ना, जेकरे नामे कुल लिख दे है, ओसे मांगा पानी। हमरे भतारे से अगर कुछ अढ़ौबा पानी मंगबा ना, सही बताओ, तोहे दे देब जहर, मरे जाबे। और तू हो, नदी गया, चल घर अब। उठा! बापे के जिन देखे, बापे के अगर तोहर लायक होते ना, कजनी का का तोहर बिना कह देते। आज उन्हीं चलते हम सब भिखार भई है। चल जल्दी, चल बहुत जल्दी, लखा दे। अगर आज एक जनक देह होती न, त आज ई नौबत न आवत। जवन नौबत आइ गई। बतावा, न पानी देत हैं, न खाना देत हैं। एतन दुनू चला गएन, पानी नाय देहेन। एकही पतोहिए क बुलाई देखी, ऊ देत है कि नाय। उहो तू ही कैटेगरी के बा। ए दुलहिन, दुलहिन, अरे पानी दे दे तू, पियास बिदा जीव निकला जाता। बाटे, जब होए तब चिल्लाते चिल्लात एकदम जीव उबिवा डाले बाटे। का हुआ है बुढ़ऊ? अरे पानी दे दे तू, कब से पियास पानी नहीं तो हम जहर दे देबे, पी लेबे त मर जाबा। भगवान ऐसन बेटवा पतोह केहू क न दे। जब होए तब ऐसे छनछनात रही हो। और का हमरे हिस्सा हक बाटे का? बड़की दीदी है, चाव चाव करत हो बाबू के। चुप ही रहा तो हो जाना कि नहीं आए? का बा बाबू? अरे बेटवा, पानी मांगे देखत ना यार, नरक कई देहे बाटे। एक लोटा पानी मांगे के कारण है। रुका बाबू, हम लेके आवत ही तोहे पानी। अगर पानी लेके आवे जाबा ना तो तोहका मार न्याला बेखा जान ली है। ये बुढ़ऊ हमेशा चिल्लात नहीं, बड़का भैया है नाहीं मांग सकत है, बड़की दीदी है नाहीं मांग सकत है तू। अरे ओनहू से मांग, कम से कम तोहइन से दे देता। दे नाहीं, ले लेबा, पी लेबा तू। पी त लेबे करब। पानी में आई है, नहीं का अगर दिहे ना तो हम तोहर गटई रेत लेबे का जान लिए। तू जब मारे है ना रख के डाले है। हे भगवान, हे दीनानाथ, लई चला राम। ई दिन देखे से पहिले काहे उठाई ना लिए। पता नाहीं कौनी ओर घर बा, पूरा गाँव गोट डाले, केहू देखाता ही नाहीं ने। हे बेटवा, हे, हे, हियाँ आवा। का चाचा? हे बेटवा, टुनटुन दादा घर कहाँ बा? यही तो है टुनटुन, आ बैठा बाटेन थक लगा। कहाँ? अच्छा, हउ जौन खटियो बैठा है, हाँ, नहीं। बुढ़ऊ? हाँ। अरे, धन्यवाद बेटवा। अरे राम हो राम, कवन दिन देखे के पड़त। अरे दादा, आपका नाम है? टुनटुन दादा भैया। अरे, अरे, पहुँच गए। अरे दादा, कब्बे भटकत रहे। का बा भैया? अरे दादा, ई बतावा। हाँ भैया। आप पोस्ट ऑफिस में पैसा कुछ जमा किहे रहेन? हाँ, करत रहे, बहुत पहिले करत रहे भैया, जब कमात रहे तब है। दादा, आपके 20 लाख के उहे चेक आई बाटे। 20 लाख रुपया? 20 लाख? ई बुढ़वा कहाँ लॉटरी लगी? कल्लू पापा के लियाए के आई हम। ए कल्लू पापा! बिट्टी पापा, कहाँ बाटा तू? आप एफडी जमा करत रहेन ना? हाँ भैया। 5000 महीने के दर से जमा केहन कइयो साल तक ले। ए दादा, ए दादा, सुना, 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 सुना। अरे राजू, खुश होए चाहे तू रोवत है, दुनिया पैसे पाए खुश होत है, तू रोवत है, का बात है? का करी भैया, जो चढ़ाए है वही भोगत है। अरे तो में रोवई वाली कौन बात, रुपया पैसा कौड़ी रहा है दादा, जान ले कुल चीज एकदम सुलभ हो जात है, पैसा फेंका कुल काम हो जाए, तोहत खुश होए चाहे बुढ़ौती में तू 20 लाख रुपया पाए है। हर जगह पैसा काम ना देत भैया। हर जगह पैसा? हाँ दादा, तोहर कहना में तो सही है, लेकिन का बात है जौन तू रोवत है? तोहरे पास लड़के बच्चा ना हन का? सब बाटन भैया। दादा, तब का रोवत है? लड़के बच्चा तो दौलत है, हे पैसा कौड़ी आई गो, घर दुआर देखत ही बनइबे, तोहे दिक्कत का बाटे? अरे जब लायक रहे तब तो ये दौलत होत है। काहे, दारू गांजा पियथन का? दारू गांजा नाय पीतन भैया, कौनो पूछतन नाय। तोहे? और का भैया? अरे तो पैसा पाए है, आपन ही बैठ खा, कवन टेंशन बाटे? कवन टेंशन का बताए, बहुत टेंशन भैया। अरे टेंशन का नाय मनतेन का, खाना पीना नाय देतेन? कुछ नाय देतेन, खाना पानी की बात है छोड़ा, पानी तक नाय देतेन, खाना का कोई जाए दे। लेकिन दादा बहुत बढ़िया कह रहा, तू जौन पैसा जमा कह रहा, चला कम से कम पैसवे के लालच तो तोहार सेवा करही। अरे भैया, गौरव भैया के देन है, बताए रहन कि जमा कई तोरे बुढ़ाई दाएं काम आए। लेकिन दादा, रुपये पैसा कौड़ी कुछ जमा रखे जाए, बेटवा पतोह होते नाई, जाना? सही कहते हैं, बचवा केहू केहू के नाई होत। दादा चलिए भाई, हमें दो तीन जगह और जाए के बाटे। भैया। लेकिन जमाना बहुत खराब बाटे। बहुत खराब बा हाय रे भैया। कलयुग। चली। जय भैया। ए कल्लू पापा, कल्लू पापा हो, ए कल्लू पापा या। का रे, कवन तूफान लइके आए तै? अरे तोहई हम काव बताई? का भवा? अबे तू सोआ हया, बाहर इतना बड़ा भूकंप आइ गवा बा, अबे तू कहत हा का भवा? का बा, छनिया अपन उड़ गई का? छनिया उड़त तो कोनो दिक्कत ना रहत, बड़का भूकंप आए बा, तोहे पता बा के आए दुआरे? के? पोस्टमैन सुजीत भैया आई हैं और सुना, अरे सुनबा हमार बतिया। हाँ। 20 लाख का चेकउ लइके आई हैं, उहउ तोहरे बाबू का हाथ में देन, हम अपने ई बड़की बड़की आँखी से देखे हैं। 20 लाख? फट गई ने तोहरउ आँख। केकरे बाबू के नाम पे? अरे तोहरे बाबू के हमें लागत कहूँ दबाए के धरे रहेन, कैसे का पता ना, हम अपने आँखी से देख के आवत है, 20 लाख चेक उनके हाथे में देहन। हम तो कहत है कुछ जुगाड़ लगावा तू। एक काम कर, चल छोटका भइयो से पहिले हम वहीं से पहुँच जाए, नाहीं तू वहीं पहुँच जाए पहिले। चला जल्दी से। चल, चल, चल। 24 घंटा खाली सोवा रहता, बाहर भीतर का होता, इन्हें कुछ होश है खबर नाहीं रहत। चल जल्दी। हे बिट्टी क पापा। का भो? तू गाड़ी पोछत है? का भा? अरे, बाबू के ना 20 लाख के लॉटरी लगी बाटे। 20 लाख के? हाँ, और चला, नाही त आज बड़की दीदी पूरा एकदम चेकन कइ डलही। हाँ? चला, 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 चला। 20 लाख चेक मिल गवा, हमार हिस्स बीत जाए और एथन घोड़न सारन के भरोसे ना रहब हम। और बाबू ठीक है? और बाबू? बाबू का जान लेबू का? नाही, पागल है, इतना निक हमार बुढ़ऊ हन, का करे जान लेबै? न, केथा बिदे तोहने ना आए है का बताओ पहिले, दुनू मिली केथा बिदे आए तोहने? केथा बिना आए का? हाँ, केथा बिदे आए है? अब कुछ काम रहे तबही आए मनई। बिना काम के तोहार से घोड़ा ही ना चलत, केथा बिदे आऊ है? नाही बुढ़ऊ, ऐसन कहा था, हम सब कुछ करता ही नाही का रहे। कहू, एक लोटा पानी मांगे, खाना मांगे, देत गऊ कभाऊ? देत गऊ कभऊ, एका बतावा। अरे इधर नाई, हमसे बात करा। कुल ठीक है बुढ़ऊ। हाँ। हमार सके लड़कियाई रही है। हट। हाँ। हमें दे दे के चेकत। हमें दे बाबू। सुना पहले। हाँ, बोल। हम बुढ़ऊ के सेवा करे है सबसे ज्यादा। अरे तू करे हो का? ऊ तो हमार जियरे जानत तू से कितना सेवा करे हो। और एथन घोड़े के सार, जौन आज आए पीछे बैठन, मेहरी के लुगा में लुका रहन सारे। हे बाबू। का है? बोल। मेहररुआ के डर के मारी तोहे कुछ ना सेवा पानी के। चुप रहा था। ए, बुढ़ऊ, पहले शांत रहो पहले। हमार कान खोल के सुन ला तू। हाँ, बोल। ठीक है? हाँ। ये जो 20 लाख चेक लेके बैठा है, अपने अर्थी पे लेके जाबा का? हाँ, अपने अर्थी पे ले जाब। हम ना जाए देब, छोड़ा। हमार कमाई है, सुन। अरे चुप। हमार कमाई, जिंदगी भर कमाई आई हमार। जितना करे के रहा तोहनन कइ देहे, दू दू घर बनाए देहे, जमीन लिखवाए देहे है। और का लेबा, जान लेबा हमार? जान नाम है, चाहे चेक चाहे। ई ना मिले। बाबू, बाबू दे दे। दे ले, करम करे, हाँ। अरे बाबू, का करी, मेहररुआ बहुत डाहत रही है। वही लुगरी में चपका रहा। अरे चुप! एकर आज तोहनन छोड़ देत जे। एका लइक जाते बिटिया खिए। अच्छा। उहीं रहब। तोहनन के भरोसा ना कि हमार कल्याण कैले, तोहनन मौका पाए के बाद डोड़ा चाप दे हमार। अच्छा बुढ़ऊ, तू जाबा दीदी खिए, हाँ, बोल। मनइये का कही कि बुढ़वा आए कोनहिन के बिटिया के अपने खात बाटा। हे बाबू। हाँ। बिटिया के यहाँ जाबा, ई उमर होई गे बाबा, उहू बूढ़ बुढ़ापा है, बिहान कोनहु के बेटवा पतोह आ जाई, तोहई संभारी कि अपने बूढ़ बुढ़वा के संभारी? अरे, ई तब संस्कार कहाँ ग रहा, जब एक लोटा पानी मांगे, खाना मांगे ना देहू, तब कहाँ संस्कार ग रहा तोहार से के? हे बाबू। हाँ, बोला, बोला, घोड़ा के सार तोहूँ बोला। बोला। लड़किया समझ के माफ कइ दे। माफ कइ दे बाबू, अब ऐसन गलती ना होए। अब भैया, तोहू समझाइ दे। इधर दे रे। का लेवा बुढ़ऊ? जवाना लुकवावत हऊ। अगर हमरे हिस्सा में नहीं आई, देख लिहे बुढ़ऊ। त का करबू? हाँ, त बताउब तब हम। केहू के हिस्सा में ना आए, एकर आस छोड़ दे। दे दे बाबू, ऐसन गलती ना होए बाबू, दे दे। ओए, एक दाई नहीं, हजार दाई होए। बतिया हमार सुन ल। हाँ, बोल। आजुक बाद ऐसन गलती ना होए बाबू, तोहार हमरो मेहरारू सेवा करे, ए भैया। हमरो मेहरारू बाबू सेवा करे अब बाबू। दुनो जने सेवा करबू ना हो? हाँ। अरे, सेवक नहीं आए। कवन गारंटी बा तू से करबू? करबै बाबू। करी ही सेवा। अब इतना दिन नाहीं करे, अब लेकिन करब। करबू कि नाहीं सेवा? बाबू, गलती होई। पैसा के लालच रच्चो न रहे चाहे। नहीं, बिल्कुल नहीं। आखिर मर जाई त पैसवा हमरे तोहरे होए ना। हमार तोहर होए ना। हाँ भैया। अरे समझाओ एथन के, कम से कम इहे करे होतिन त आज 10 जगह थुकौतिन ना। समझे? शांत रह जाओ, गाँव देश रोज थुकत होए। अब ठीक होई के बहुत होई गवा, अब यहीं पे मैटर खत्म करे, हाँ? हाँ। बाबू, तू कहूँ जाओ ना। बाबू, तू कतौ मत जा। कहूँ जिन जा चल बाबू। मारे, हम आज जाते लिया रहा बाबू, हमहूँ गोड़ मुड़ी दबावा करब हमेशा ना। अरे बाबू। तोहार त कला जानत है, तू मौका पावा ढोढ़ा धइ चाप दे। नाही बाबू, ऐसन गलती अब ना करबै। ए बाबू। गलती अब ना होए बाबू। ए भैया। हाँ भैया। हम जाते ही आज बाबू के लियावत ही बकरा, और तू मसाला लेता है। ठीक भैया। हाँ? ठीक। अब बाबू कवन पीबा, देसी का अंग्रेजी? अरे अंग्रेजी देसी ना ससुर, अरे गदहा के निपोर पियब हम। या उमर में काउ पिए लाए है रे, का चाहत है सारे मर जाई? नाही बाबू, ऐसा ना चाहत है। ए भैया, अब देखा, तू मसाला लेता, हम मटन लेता आवत है यार। ठीक बा। और सुन, रोटी बढ़िया बढ़िया कोचा बनाओ बाबू, कोचा खाबा ना? हाँ, जवन खिया देबे। लिट्टी कोचा चाहे जवन लगवाए, लेकिन एथन समझाए दे। अरे भैया। हाँ भैया। हम समझा हाँ, अगर सही से रही है और ई लालच में ना पड़ा कि नहीं, नहीं बाबू, तू अपन रखे रहा। अब भैया, कागज आप रखे रहा। सुना, अपने मेहरारू के आटा सान दे, ठीक बा। और हमार मेहरारू बेल दे, दोनों जने मिल के कोचा बढ़िया बनवाए। जाए आटा सान दे और कोचा बनावा बढ़िया से। हाँ। ठीक है बाबू। भैया, जात है ये। हथपोइए रोटी बने। हाँ, हाँ, जा बढ़िया से, बढ़िया से। जा, जा। जा। जा, जा, बनवा, जा। ठीक है बाबू, जाता ही नहीं। हाँ, हाँ, जा, जा। तोहार निगहिया यहीं पे लटकी बाटे। का चाहत हऊ? नहीं, तो हम गोड़वा देखत रहे। अरे जा राम, मौका पावत आपन गोड़ दबवा ले, आज बड़ा सेवा उमड़ा बाटे। बड़ा प्यार उमाड़े हऊ आज। अच्छा, चलते ही नहीं। अरे जा राम। छोटका मसाला पीसा आवत ही। हाँ, मसलवा लियावे देबू माई, बिना मसलवा आए पिसावत ही। ये तो और हैं देश का अम्मा। ए बाबू। का भरे? भैया। हाँ भैया। बोल दोनों मिले अब। ये जोन हमसे सोचत है मटन लइके आए। हाँ, कौन मटन खाबे? अरे तो का गदहा के मटन खाए जात, कौन खाए जात? अच्छा बताओ। बाबू। अभी तोहार खाए पी शरीर हवे, तबे तू 80 प्लस है ना? तबे जाए के उमर होइ गई बाटे, तोहरे से एक देन है। अरे बाबू, जब तक तोहार दोनों नालायक बेटवा, मतलब तोहार लायक बेटवा जब तक जितना नालायक है, उ हमार करेजवा ही जाना, सारे नालायक से बढ़ के बहा नालायक है तू से सारे। अरे नहीं बाबू, बाबू एक काम करे, हाँ, बोल। सेवा पानी तोहार हमसे फिक्स कर दे हैं। कर बाबू अब। देखा भैया, तोहरो मेहरारू कोनी से कोनो कमी न होई चाहे, हाँ भैया। और हमरो मेहरारू कोनी से कोनो कमी कोनो कमी ना होई चाहे। बस यही आधा आधा कह देता, ठीक है बाबू। आधा आधा कह दे, लेकिन सारे अगर अपने मेहरारू बतावत गया तो मेहरारू ना बताओ बाबू। मेहरारू ना बताओ बाबू। इधर सुन, 20 लाख बा, 5 लाख तोरे नाम करब, 5 लाख तोरे नाम करब, 10 लाख हमरे नाम पर है, तबे सारे लालच में सेवा करबा, ना इस सारे गाड़ी पे लात मार खेद देबा बाबू। ठीक, मंजूर बा भैया? मंजूर बा भैया। ठीक बा बाबू, मंजूर बाटे, अपन 10 लाख रखे रहे। जे लइका मुर्गा मटन। सुना, तोहरे मेहरारू कोनी से कोनो कमी न होई चाहे। ना भैया, कोनो कमी न होई। हमरो मेहरारू कोनी से कमी न होई, हाँ? हाँ, जे भाग। बाबू? हाँ, हाँ, जे तोहने सुनत ही सारे। बस, तू नहाए धोए बैठा, हम लियावत ही बकरा 1 किलो। अरे सारे ठंडी में जान लेवा हुए का नहाए धोए के? नहा धोआ मत, धोआ जिन बाबू। गोड़ हाथ धोई ले थोड़ा, जानत है पवित्र चीज खाई जात है तो गोड़ हाथ धोई खा। हाँ, पवित्र है सारे, और कुछ नहीं पवित्र है, वही पवित्र है। अरे होई। अरे जा सारे के बाहर थाने। चल, चल, जल्दी गाड़ी निकाल रमेश, जल्दी गाड़ी निकाल, गाड़ी निकाल। देतन कुछ रखे 100-50। ला। अरे ले जा। असलहवा ले जा। और सारे नरक कई दे हा तुसे। रज का चेक कना देखे सारे। कुछ रखे यहाँ बाबू, ले बाबू का असलहा ले जा, कान्हे पे लाद के तौल दिया। सारे नरक करे, अरे जा। तुम्हारे साथ पैदा भए हुआ सारे, का कहीं पता नहीं कहाँ तोहने के महतारी चली गई रही, गंगा नहाए हुई, गलतफहमी में पैदा हो गया तुसे सारे। अरे जा, डर थारे।